का जनी कितना ताला ऐसी खोल डावा गा है। सरदार, देखे खजाना। शाबाश, पूरा बाँट दे पहले, सबको अपन अपन हिस्सा ले लिया। अरे ओ सांभा। जी सरदार। अबे तक कालिया नहीं आइस हो? गा होइहैं, कतौ मारा गा होइहैं। अबे यूपी प्रतापगढ़ में केका हिम्मत जो कालिया का हाथ लगा देवे? कैसी बात करत है तै? सरदार, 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 सरदार। सांभा, ई तो कालिया का आवाज लागत है यार। सरदार, कौनो खबर लेके आवत होइहैं। चला देखा चल कहाँ, चला। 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 अरे राम हो। ए! सरदार कभी झुकता नहीं है। कालिया! का कालिया, देख के ना दौड़ सकत है का? सरदार, रेस ज्यादा बन गई रही ना। अरे ज्यादा बन गया भाई, मार देता जाए, हम गिरी खइया में यार। सरदार, बहुत बुरी खबर है। बुरी खबर, मारा गोली, पहले फैंच निकाला गड़ी हमरे। अरे राम हो, सरदार कैसा कुछ नवा जौन फैंस फैंस का गड़िए। का सरदार? बुरी खबर है, बताओ। चला अड्डा पे तो बताई सरदार। कौने चड्ढम बे? चड्ढम ना सरदार, अड्डा पे अपने। हाँ, चल। हाय राम। बोल कालिया, का खबर लाया हा? सरदार, गांव वाले के अंदर से ता खौफ एकदम खतम होइ गया। काहे बिना कालिया? सरदार, गांव के जितना मेहरारू रही, अबकी अपने नैहरे होली खेले ना जाती हैं। नैहरे होली खेले ना जाती हैं? हाँ सरदार। वो कैसा बिना? सरदार, बसंती आवती हैं ना होली खेले। ओ। बसंती होली खेले आवत हियाँ। हाँ सरदार। कब आवत हियाँ कालिया? होली के सरदार। अबे होली आवत हियाँ तो कौने दिन आवत हियाँ? सरदार, 18 तारीख के है होली। दिन में है ना? नाहीं का रात में होए सरदार? कहाँ जाइए भाग के बसंती अबकी? अबकी उनका पकड़े गया है। ठीक है सरदार। हाँ, तो अपना से कुछ प्रोग्राम होए कि ना होए हो? कौन प्रोग्राम होए सरदार, अपने पास मालिक व्यवस्था नहीं ने। कौन मालिक है? सरदार, 6 महीने तो होइ गया है डाका डाले। तो डाका कहाँ डाला जाए? अब सरदार, जहाँ कहा डाका वहीं डाला जाए। तकिया में डाल दे डाका। तकिया में का करबे डाल के सरदार? का? सीधा रजाइये में डाल दे। तो रजाई में कहता हो। तो का कीन जाए यार, फिर बतावा, अपने पास कुछ व्यवस्था ना, होली कैसे न होए प्रोग्राम? हम तो कहती सरदार, होली के अबकी पिचकारी बेचा हुआ है। कालिया ज्यादा बोलता है, मार देब ना टाँय टाँय फिस होइ जाबे। सरदार, हमहू बुकवा लगवावे के है। बुकवा सुकवा लगवावे के है। हियाँ देखा था, 6 महीने होइ गया डाका डाले, कुछ हाल खबर ना मिलता है यार। डाका कहाँ डाला जाए? चला सरदार, जहाँ कहा वहीं डाका डाला जाए। एक तो यार अब हमार ठीक है सरदार। उमरियो होत यह है यार, समझे? तो सरदार, गद्दी पे हमका बैठाए दे, उमर होत गया है तो। हाँ यार, एक तो जानता है यार, अपने पास घोड़ा वोड़ा है ना। का होइ गइन सरदार घोड़वा? अरे यार, तोहरे ना आए के पहिले न एक बहुत बड़ी घटना घटी है हियाँ। का भा सरदार? यार, हियाँ घोड़वा जितना रहन, सारे नीलगहनिया लेके भाग गई सब। ई कैसे सरदार, ओकरे साथे भाग गइन? उ सार घोड़वा सोचित घोड़ी यहीं सब, और उन्हन फुसला के लेके निकल लेहन का होती। तब से यार देखत ह, जहाँ जात है पैदरे डाका मारत ही। तो सरदार, बहुत गड़बड़ होइ गई फिर। गड़बड़ तो होइन गया यार। पैदर कहाँ तक अट पाए हुए? चारों तरफ घूमत रहा करा, हमरे पीछे जिन मंडरान रहा। पुलिस पहरा बहुत तगड़े चलती है हमरे ऊपर। कितना इनाम रखे हो हमरे ऊपर? 50 लाख सरदार। 50 लाख? हाँ। पकड़े के ना? हाँ सरदार। चला ठीक है, चलिए आगे कुछ हाल चाल से लीन जाए। चला सरदार। चल, फॉलो मी। कालिया। का बा सरदार? जाए दे, छोड़, कौनो बात नहीं है। का बा सरदार, बतउबे? ते हाँ गलत है, का बताई तोका हम? हम कहे वहीं रहता, तनी बैठ सोच ली कुछ। का बा सरदार, पेट झरेला का जो सोच लेबे? कालिया, यही सब बात करता था, माँ जान ले एकदम मूड खराब हो जात। कौनो दिन दाग देब ना, टाँय टाँय फुस हो जाबे, जाने रहते। सरदार, हमका लगा 2-3 दिन खुदे मरे वाला, गोली जिन मारा, का करे गोली मरबे? उल्टा सीधी बात ना करा करते। और बताओ। ठीक है सरदार, हमका लगा तोरे टीबी हो गया है का? अबे कवन टीबी हो गया है सारे, बीबी होत तो टीबी होत, बीबी रहे टीबी होत है हमरे। खांसत आ सरदार जोन बहुत। अरे भैया का बताई, उमर आई है हमारे अब, समझा? हाँ सरदार। तो होली का, का सोचा, का विचार के है बतावा? सरदार का तो चला डाका डाला और का बताई। अरे डाका का चली तो ससुरारी में डाल दी का, ऐसे कहा था मुँहे कवरा। सरदार, अबे हमार शादी ना भा, तू ससुरारी में हमरे डाका डाले जाबे? हाँ, यहू बतिया सही कहत है। ऐसे भरोसा कर, इंतजार कर, इंतजार फल मीठा होत, का पता कोनो आई यहाँ सरदार जी और दरनी। तब तक तो निपुर जे होए। हम ही नहीं, अब तय तो रहबे करबे, तय संभारे। जंगलों में कुछ खाए नहीं ना मिले तो कहाँ रहब हम सब? अभी जान लगे जितना गावत ही हम दिन से डकुवही करत ही, लमसम 30-40 साल होइ गए डकुवही करत। अब जान लगा तो जमीन तो बहुत रोका लेनी यार काली, लेकिन घर ना बना एक्कौ। का है सरदार? जानत है यार, घर बना ले तो पुलिस वाले छापा मार देइहैं यार। अच्छा, हाँ सरदार, सही कहा था। हाँ, जान जइहैं कि सरदार के अटई महल। हाँ। लेकिन ये है कि अपने डकुवही में बहुत गरीबन के दान करे हम। दान करे सरदार? हाँ। कि लूटे है? नहीं, बड़वारे के लूटे है और छोटवारे के दान करे ही। चला ठीक है सरदार, कुछ बनाए लेके रहा फिर। बनाए ही हो। कितना दिन ही जंगले में रहबे? बनाए ही हम, समझे? अच्छा सरदार। चार पाँच ठेका खोलवाए दे ही। ठेका सरदार खुलवाया है? अरे, है तो सब गरीब के दान करे ही यार, गरीब दान होती है हमें सब। अच्छा सरदार। हाँ, सब ये है यार, थोड़ा मजा ना आ आवत यार। तो का करी सरदार, मजा ना आवत? सरदारनी होती तो यार, थोड़ा जान ले, हम जानते हैं, 2-3 साल और जी जाइत यार। तो सरदार अबेन कइले बियहवा? का कहली यार, कोनो अवइन ना चाहती हैं यह ग्रुप में। का भा सरदार, इतना अच्छा ग्रुप है, साथे घूमे चल, छोड़ जाए दे, चल। चल। ई नहरी पार करे के है, ऐसे किनारे किनारे चल। का बा रे? का बा सरदार? गोचगोचावत है पीछू, हम कहे कान का गोजर वोजर है। रेमा होए के जान। अरे हम हो। उठाई सरदार? नहीं उठ गया, अबे इतना हम फुर्त नहीं ने। ओ, अबे इतना फुर्त है। चल। पहुँच तो गए, चोरी एकदम सावधानी से करत जाए, जाने केउ शक न कर पावे। ठीक है। और जौन मेहरारू रहत रही ना, कतौ अनाजी में, पेटी में, हाँ। खोली ओली में रजाई के पैसा धरत रही, सबके उठाए ले जाए जौन पाया। ठीक है। कालिया बंदुकिया। तू सब ना आइल है यार? हम तो यार सरदारे के लगे बंदुकिया भुलाई गए। तू सब यार ऐसे डकुवही करबे? एक काम करा। हाँ। चेहरा पे जौन है एकदम गुस्सापन रहे के चाहिए, अगर नॉर्मल है तो एकदम फंस जाए, हुआं बताए देते ही। ठीक है। आवा चला। चला। के है तू सब? हम सब डाकू ही, लूटे आए ही। हियाँ से भाग जाना, अभी हम गोहार लगाए देब। गोहार लगबू त मार देब गोली, तड़फड़ाए लगबू। तू सब बंदूकियो त ना लेहे है। हाँ, वो बंदूकियो तो हमको सरदार के लगे चाहिए। चला ठीक है, जा लूट ले, लेकिन बंदूक लाए बाद में दिखाई जाए। हे जल्दी जल्दी काम कर जल्दी, नहीं जाना केउ शक न कर पावे, नहीं तो आई जइहैं केउ। तो बहुत वजन है, रहा दे। एका निकाल, निकाल, पेटी निकाल जल्दी। अनाज, अनाज ले ले। आराम से। ले ले सब, चल जल्दी। यार, कालिया छिदावा यार। चला, उतारा आराम से। चला, ले चला। चला। माल लागत तगड़ा है, सरदार खुश होइ जइहैं एकदम। हाँ। आज हमका तो बस शाबाशी देइहैं। हाँ, गोल्ड मेडल मिले आज अपना से। हाँ। सरदार, सरदार। सरदार लागत है मरी गएन यार। अब अरे का होए? सरदार, होली केकरे साथ है खेला जाए? का रे, तोने काहे रोवत है? सरदार, हम तो कहीं मर गए हैं। मार देब ना तो भाई, तू नहीं फूट गया बे। आँख लग गा। सरदार। हाँ। होली की व्यवस्था होइ गया है। होली होए, डीजे आए, भांग घोरा जाए, चंबल घाट में पूरी पार्टी होए होली में चारों तरफ। हाँ सरदार। शाबाश मेरे शेरों, शाबाश। ऐसे मेहनत से काम करत रहा, एक दिन तू सब हमरे आ जावे हमरे जगह ही पे। सरदार। हाँ। ई शुभ काम तू अपने हाथे से करा, एका ताला तोड़ा। चला ठीक है, जैसे हम वैसे तू, सब मेरे लिए सब बराबर है। चल मेरा शेरा, खोल दे आगे से। खजाना है में बढ़िया माल ना? हाँ सरदार, बहुत वजन रहा है। सरदार, एक मिनट। हाँ। लेकिन ई खजाना तीनों जने में बराबर में बांटे के चाही। चल ठीक है, होली के बाहर आप बांट दीजिए आप। चल। ठीक है सरदार। तोड़। सरदार। हाँ? वह मास्टर चाबिया लगते ऐसी टूटत ना है ना। अच्छा हाँ, हमरे मास्टर चाबी रही ना। दे जल्दी सरदार। हाँ। ऐसे खुल जाए सरदार? मास्टर चाबी है पूरा। का जानी कितना ताला ऐसी खोल डावा गा है। सरदार, देखे खजाना। शाबाश, पूरा बांट दे पहले सबको, अपन अपन हिस्सा ले लिया, समझे? सरदार, एक आवा और बांटा जवन दे। सुना, जवन जितना माल है सब पहले फटाफट डीजे बुक कर लिया, भांग लाई लिया, होली की तैयारी, रंग लाई लिया, पूरा एकदम चंबल घाटी में एकदम सजाए दे अबकी होली क्या, ठीक है? सरदार। क्या है बे? ये तो गड़बड़ हुई है। गावा निकाल पहले माल, सोना के एक पीस हमका दे। ये का बा रे, तू ना लेके आया है? सरदार, एमा कहाँ से कंडी भरी है ये? लूटे करे, लूटे करे तू, आए? सरदार, सही से रहना था, हम डकुए से कोई छोड़ के भाग जाब हियाँ, बताइ देते ही। तोहका का लाग है? सरदार खुश होए? हैं? सरदार शाबाशी दे तोहका सबका? ससुर का नतियो लइके आया है ऊपर ही कंडा भर भर। सरदार, का हमें हम झाँक के देखा था, हम तो जानत रहे खजाना है, बहुत वजन रही। कथा कामे आई ये भी सब? सरदार, ठंडी में तापे का। तापे ना सा तो जौन खुजली होत है, वह ये तोड़ तोड़ के खजुआउब तोरे सबके करती है। ये सब का बा? सरदार, उन्हें उठा लेन पता ना कब में। चला पे कलौंजी खावा जे तल के, ये तो मान ला काम आ जाए। हाँ, ये बढ़िया माल लाए है। अनाज लाए है सरदार। बढ़िया है। कहो। हाँ सरदार। तू सब डाका डाले जाते, बंदूक यहीं छोड़ दे रहा सारा। सरदार भूल गए का करी, लेकिन सरदार वो मेहरारू बहुत ईमानदार रही सी। चला ठीक है। कहे से लूट ले, लेकिन बंदूक कल दिखाई जाया। चला ठीक है, ओकर जाके दिखाई दे, पहले से दिखाओ बढ़िया माल। सरदार, ये तो पियरा अटे, बुको लगाओ खोई। बुकवा ना सुकवा, अब हाँ यही बंदूकी इतना मार मारा तो ओकर सब जने ना मनई बन जाबे तू सब। ला यहाँ पियरा बुकवा लगावे बिना। अरे सरदार, हम चोरी करे जाइत का हुआँ देख देख लीत का, जौन पाए जल्दी जल्दी उठाए ली थी। हाँ, सब ऐसे डकुआई रहे, हमका लगा था, हमका डकुआई छोड़े ही पड़ी, हमका सीधे जाते हम हवाले कर दे पुलिस के अपने आप का। सरदार, अपना तो यहीं बैठे रहबे, साथे चलबे न। सरदार जे चोरी करे हुए, कानून करता ढेर के, बंद करा ई सब। चला निकला यहाँ, भागा, चल जोर पाए लगे, निकला जल्दी यहाँ से, निकला जल्दी यहाँ से। एक कंडिया बांटबे सरदार, पूरा लेबे। चल, एका ले ले पेटी, चल। मेरे भाई एवं बहनों, 18 को होली अब नहीं मनेगी, इसलिए नहीं मनेगी क्योंकि पेटी में साला ऊपरी का कंडा निकल गया। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, कमेंट, शेयर कीजिए, अपने भाई का सपोर्ट कीजिए। जय हिंद, जय भारत मेरे देश के वासियों, देशवासियों, सॉरी भाई।